दिन कपारे चढ़ि गवा, हम कब सजब, कब संवरब, कब हम बस पे बैठब, कब हम पहुँचब नैहरे। और फोन हमरे नैहरे से 10 दिन के पहिले आइ गवा, लेकिन हम का बताई, हम अपने घर के काम में छुट्टिए ना पाइत हन, तो हम कैसे जल्दी सजी संवरी? हम पहुँच के का करब जब लेटे होइ जाई, सब नहुआ धोआई देई। अरे भौजाई हमार एक महीना के पहिलवे हमके बोलावत रहलिन कि आ जातू बहिनी, तनी हमके ओरा दे देतू, तनी काम धाम कराए लेतू, तो इतना भारी हमरे शरीरिया पे ना परत। लेकिन का बताई, हम अपने घर से छुट्टिए ना पाई, तो कैसे वहाँ पहुँची? अरे अब कुल होइ गई, तो अब तो नहुआवे के दिन अब ना पहुँच पाई है। और देखो, तीन चार बिटिया पे हमरे भौजाई का अबकी बेटवा भइल है, तो अबकी नेग छेक हमके ज्यादा मिलत, लेकिन ई बूढ़ा हमरे कुल काम गोड़ के बैठी रहथिन। ई ना कहथिन तनी भर पतोहिया के लाओ काम बटाई दे। अरे कुल कमवा जब हमही के करे के बा, तो हमके चूल्हवा अलगावे टाइम नाहीं लागी। हम अबकी आइत हन नैहरे से अपने, अब हम बाँट बखर के अलगे होइ जाबे। दादा रे बाप, जब संझा सुबेरे कुल खाना हमही बनावे के परत है, तो दुइ ठो देवराना जेठाना रहे कौन फायदा है? बस खाली खाए कत्ती मतलब है, बनाए बनाए धरी, खाए खाए बैठा रहे हैं। ई देखो, सबेर के सबेर होत है और हमार सेनुर कान के लइके टिकुली चला गई है। हमरे बक्सवा में पता ना मेकअप दनिया में लोग का का खोजे लागिन। ई ना कहिए कि जाई बजारे से आपन आपन सौ सिंगार के सामान ले आई, और जवन रही तवने हमरे ही लगा लो और पोंछ के चिक्कन कइ दिए। अब हम चली सेनुर खरीदे दुकानी पे और उहूँ आधा घंटा लेटे होइ जाई। हम जाई का करत जो कुल हमार लेटे होइ जाई। ए पतोहा, ए बड़का पतोहा, का करत हू बहिनी घर में? देखत हू बादर बूनी होत है दादा, दुनिया आलू खनत खोदत है, हमरे आलू कहिया खोदाई? ई ल्यो, बूढ़ा हम्मे देखे जरत हिन, और दुई दुई जने घरा में बाटिन, वो लोग के ना कह पावत हिन कि आलू खने के। अब हम जाइत हन नैहरे, तब हम चली अब इनके आलू खनाई। हम आलू ना खनाई कि हम नैहरे से आइब, हम बाँट लेबै। अब बूढ़ा के अपने में करब नहीं। जब देखो तब बूढ़ा हमरे ही ऊपर भड़की रहत हिन, जैसे हम बूढ़ा का चोराए रहित हन, इनके गहना गुरिया चोराए रहित हन, कि इनके बिटिया के हम हालचाल ना लेत हन। हमसे ज्यादा इनके बिटिया के खोज खबर लेत ना होई, आ तौने हमरे ही ऊपर चढ़ी रहत हिन। देखो, ई नेकी के जमाना ना है। ई देखो, तब्बे तो हमरे पेटौआ के कमहिया के कौनो पता ना चलत है। जब देखो तब ई मेकअपवे के बैठी रहत हिन। आई कुल मेकअपवा के समनवा इतना महंगा महंगा है कि केकरे रुपया से खरीद खरीद आवत है। जब देखो हफ्तम बजारे पहुँची रहत हिन, कॉस्मेटिक के दुकानी पे देखत हूँ मेर मेर के, हे भगवान, ओठलाली, क्रीम पाउडर, ब्राउनी सेट, कान का कान का। हमरे जमाना में ऐसा ना रहे। अरे कुल त कुल हमरे बेटौआ के कमहिया कुल यही मेकअपवे में चला जात है। अरे अम्मा, तू हम्मे देखे पता न काहे इतना गुस्सात हऊ, जरत हऊ, हम तोहार का बिगाड़े रहते? अरे दुई दुई पतोहा तोहरे और घर में बाटिन, वो लोग का तो कहियो कुछ ना बोलते हो, और जब देखो तब हमरे ही पीछे पड़े रहते हो। हम तुहे का कह देले बाड़ी कि तू हमरे ऊपर गुस्सा गइल बाटू एकदम से? अरे ओनहु लोग के तनी भर कमवा कराइला। हमरे नैहरे हमरे भौजाई के नहान बा, उनके बेटवा भइल बा, हम जात हई नैहरे। अरे राम हो राम, अबहिन अगले महीनवा तो तोहरे भौजाई के नहान रहा। तोहरे केतना भौजाई हन कि हर महीनवा में तोहरे भौजाई नहान परत हवे? अरे बोला बोला, मुँहा ओहरियन काहे घुमाए लेहलू? बोला तो जल्दी हमके बतावा, कौने भौजाई के? तोहरे दुइये गो भौजाई बाड़िन, तो कौने कौने भौजैया के तोहरे नहान पड़ जात हवे इतना जल्दी जल्दी? अच्छा अम्मा, तू चला, हम जल्दी सपर के आवत हई, हम पूछ लेई कि कौने भौजी के नहनवा बा। अब फोनवा आयल तो हम फट से तैयारे होए लगली। हाँ तो बच्चा, सोझे कहतिउ नहीं कि नैहरे जाए के हम्मे तलब लगा है, चस्का लगा है, हमें नैहरे जाए के बा, घूमे के बा, टहरे के बा, और यहाँ काम करे के पड़त है। 4 दिन के काम एक ताव आइल बा, तो नैहरे भाग भाग बिलगात है। और जब खाए के समय रही, तब ससुरारी बिलगाई। चलो बनाए बनाए खाए के सूते के खाली। और चुप रहते हो अम्मा, आज से हम तोहरे में ना रहब, हम बाँट के अलगे कइ दो, हम चूल्हा लगाए दे हमार। जा तू अपने दूनो पतोहे के लइके रहा, हम तोहरे में ना रहब। जब तुहें हमरे घरे ना रहे के बा, तब तू जाओ अलगे कहूँ सिवाने में घर बनवाए के रहा, यहाँ घर में तुहें ना रहे के बा। अब आज से हमरे बेटवा के लगे फोन फक्कड़ तू ना लगायो। ऊ काहे अम्मा? बेटवा तुहार, मर्द हमार, और काहे ना हम फोन फक्कड़ लगाई? अच्छा ठीक बा, ठीक बा, जा तू जल्दी तैयार होई जावा, आ तुहें नैहरे जाए के लेट होई। आ जाई हम ही वो दोनों जनी का बोली, देखी का करत हवे। अरे अब हमका नैहरे जावे, ये अम्मा हमरे मारली मूड खराब कइके धय डरलिन, तो अब हम नैहरे का जावे? आ देखा तो सेनुर अलगे ना मिलत है, टिकुली अलगे ना मिलत है, रंग अलगे ना मिलत है। ये हमार पता ना मेकअप बॉक्सवा कान के उठाए लइके चला जात हवे। हम तो परेशान होइ गए हैं घर से। आ नीके बा जाइत हन, 4 महीना कथी नैहरवे रहि जावे। और दीदी बहिनी, आप लोग से हमार छोट का रिक्वेस्ट है कि हमार चैनल का सब्सक्राइब ना करा गए तो प्लीज चैनल का सब्सक्राइब कर ले जाए और वीडियो का लाइक कर दिया जाए। हेलो, हाँ भैया, अरे हम निकरत हई भइया, अरे ये अब सासू अम्मा आइ गए रहलिन, तनी भर पूछे लगलिन कहाँ जात हऊ, कहाँ आवत हऊ, शायद तू हमसे ना बोलत है। अरे सियाना है ना। अरे भइया हम निकलही वाला हन। अरे ये मोटरसाइकिलिया बैठन, ये बनवारी चालू करत है। अरे 10 मिनट में हम पाई जाबे। अब चली बहिनी, अब जल्दी सपर ली, देखत हो नैहरे से फोनो आवत है, बूढ़ो मूड़ खराब गए थे, अब केकर केकर बेचा दी, और जवन है तौने सपर ऊपर ले जल्दी जाई। अरे दखिनहा, आजकल बड़की जिज्जी बड़े नैहरे जात हिन, और देखत हूँ अम्मा कुछ उन्हें बोलत ना हिन, और जब देखो तब हमरे ही दोनों जने के ऊपर चढ़ी रहत हिन हुंडा पानी लिहे। अरे बहिनी, जइहें काहे ना? अरे वो बड़ी बड़कवा हुए ना, कुल हुए तो कुल, बड़की पतोहिया वो नहीं हुए। हमरे केतनो करब धरब, तो हमरे छोटे छोटे रहि जाबे ना, मान जान कुल वो नहीं तो होई। अब्बा वो टन से कहे कि हम्मन नैहरे जाए के है, 1000 रुपया के साड़ी लइ दो। अम्मा इनकार नाई करिहें, साड़ी नाई चाही और नाई लइ देबे। तू जब जालू तब नैहरे सड़िए लइके जालू। और हम लोग अब्बा कहि दी दोनों जनी, तो अब्बा हम लोग कैसे बोलिहें, जैसे घरे में के निकाल दीहें। बात तो तू सही कही बहिनी, लेकिन का करी हो? अरे वो बड़ी बड़कवा हुए ना, तो मान जान कुल वनही के बाय। अहुई बहिनी, ऐसन मान जान करे, कुल के घर के का सारा काम हम दोनों जनी करी, खेते खरियाने हम दोनों जनी काम करी। अब देखो, अब बूढ़ा आए जइहें, अरे ये दोनों कहाँ है रे ललकी दखिनहिया? अरे देखो बादर घेरे बा, आलू खेते सड़ जाई खाने बिना। और देखो, अभी हम कलिया सुने हैं, बड़की जिज्जी फोन आ है नैहरे से, कि उनके भौजी के नहान बा। और देखो अपने घर में वो बैठ के सजत संवरत है, उन्हें ना जइहें बूढ़ा बोले। बात तो तू सही कही बहिनी, लेकिन का करी हो? अब चलो, अच्छा खनवा होइ गया हो तो लाओ हम तनी खाई वही कुछ। अब चला लइया खाना जा, लेट होत है। हेलो, अच्छा खाओ, देखो पराठवा कैसन बना बा, तनी नमक पानी ठीक ठाक बा ना, नहीं तो बूढ़ा अब उनके वैसे दादा बीपी बढ़े लागल नून खाए, कहूँ बोलही न लागे। अरे दखिनहा, बड़े गरम है पराठवा बहिनी। अरे एक ठो थरियम दे दिए होती, हथवा हमार देखत हो जरी गवा। अब भागो बहिनी, थरिया गिलासा लोटा कहाँ बा? देखत हो, बूढ़ा कहित हन, चलो बाजारे से एक दिन खरीद लाओ, खरीद लाओ। कुल थरिया बर्तन लोटा गिलासा फूटल टूटल रहे, कुल हम भंगारे में बेच देली। आ तब से बूढ़ा ना कहत हन कि लाओ थरिया लोटा गिलासा खरीद लाई। आ जल्दी जल्दी खाए ला बहिनी, अब सेराय जाई नाई जातना जरी। अरे ये दुई ठो भंडी ना हुआ तो यहजुन वहजुन खाना ना मिलत। अरे बहिनी, हम तो अपने पतोहन से परेशान होइ गए हन। जब देखो तब केवाड़ी पल्ला खोले बैठी रहतिन, ये ना कहथिन कि लाओ पल्ला बंद कइले। और कुकुर बिलार जाए घर में खाना पूरा खाए पी के बराबर कइले, और फिर दोपहरे खाना मांगे उहे खाना दीहें। ये लियो, यहाँ दोनों जनी बैठ के खटिया के पाटी तूरत हिन, कर तूरत हिन। देखत हो, अब बादर देखत हो, घड़ घड़ पड़ पड़ हुअत है, अब आलू खेते में पड़ा है। अब बरस दिहिस कहीं एक आध लहरा, तो आलू भर सड़ जाई। और जवन ई रोटी पराठा बनाए बनाए खात हो, तब बाजारे से आलू लाए पराठा खाई हो, तब बिलगाई। अरे अम्मा, तुम्हें हमरे दोनों जने से कोनो दुश्मनी बा कि हमरे दोनों जने तोहार गहना गुरिया चुराए लेहली बाड़ी? अरे बच्चा, दोनों जने से कोनो दुश्मनी ना है, दुश्मनी तो हमारी बदरा से है। देखत हियो केतना तेज बादर घेरे है, आ कुल अलुइया खेतवा में सड़ी जाई, तो काव खाए जाई, काव 4 महीना चली? आ जाबी झोरा लैला बाजारी में कि तौलाए के लइबो जब 2-2 किलो ना, यह जुन कटबू, वह जुन वराई जाई, आ संझा खेरबू काव बनाई, काव बनाई, तब बिलगाई, और ताव से खान खोद लेबी अलुइया, आई जाई घरा में, तो कुछ नहीं होई, तो चोखवे लग के खवाई जाई। अरे बात तो तू सही कहलू अम्मा, लेकिन हमरे दोनों जनी देखो खाना बनाई थे, तो जाते तनी अपने बड़की पतोहिया के कह देते कि चलतिन खदाई होतिन खा अलुइया। अरे तोहरे ना, तीन के तीनों जनी बाटी हम जारे लायक, हमार जीव जार के धई दिहे हो। आ आवे अब की वो नैहरे से, जब देखो तब हम महीनों में चार दाइन वो नैहरे जाते, क्या करे इतना भौजाई नहान हुआ था, ऐसे महीनों में चार दाइन। अरे अम्मा, वो नहान नाय हुआ था, मकर नहान हुआ था कि यही सच्चा महीना में चार दाइन बहन। अरे तुम्हें बौरही बनाए देती, चूतिया बनाए देती। जानत है बुढ़ौती में दिमाग उमाग कम चलाला ना, तो ये कत्थे बार बार तुम्हें बौरही बनाए बनाए, आ तुमसे पैसा ले ले नैहरे पहुँच जात हिन। अरे हाँ, तो तोहरे ही कहा कही बड़े होशियार बाटे। नाय कहते कि लाओ जल्दीबाजी हड़बड़ हड़बड़ खाना बनाई, अब चली खेते में पहुँची। बस अम्मा, अब जौन बोले तौन बोले, अब अक्को जबान ना निकालो। हमारे ही लागे चूल्हा अलगे करो, घर भरे के बनाए बनाए हम खियाई थन, घर हम करी, बाहर वो चली करी, हम ना जाब खेते में काम करे, हमार चूल्हा अलगे करो। चूल्हा तो हम अलगे ना करब दोनों जनी के, चाहे तीन का तीनों जनी रहो, चाहे ही लागे बोरिया बिस्तरा बान्हो, आपन झोरा बैग लियो, चली जाओ नैहरे। हमरे अभिन इतना जांगर है, आँख बिलगात है कि हम बनाए खाई लेब। अपने जियत तो तीन का तीनों जनी घर में नहा ले दे। जाओ ही लागे निकरो घर से हमरे। अरे चुप जाओ दखिनहा, चुप जाओ। लागत है भड़की ही। बड़की जीजी ढेरे कस के होई गए लागत है। चुप जाओ, मूड गरम है, और हिम तुहू ना टिपी टिपी बोलो। और जवन होई गए हो तौन दई दो खाई ले, और चुपाई मार के चल चलो। अरे ठीक है अम्मा, अरे हम ऐसे मजाक कइ देहली। अरे हम नैहरे जाबे, का करे हम नैहरे जाबे दादा? हम तुहें छोड़ के जाबे, तुहें बुढ़ौती में चूल्हा फूँके कथी। अरे हम नैहरे ना जाब अम्मा, हम इतना मन चरचत रहली तोहार। अरे मन ना चरचो, जो कुछ बनाए हो सूख रूख तो लाओ खाई और जाई हम खेतवा में। हम्मे गाँव में बहुत मजूरा मिल जइहैं, तोहरे लोग के सहारे हम ना खेती कई के बैठल हई। अरे देइत हन अम्मा, देइत हन, काहे गुस्सात हो? लाइत हन हम। देखो पराठा बनाए हन, खाई लो, देखो कैसन बा। अरे अम्मा, हई पराठवा खा देखो, देसी घी में लाए लाए छाने हन, और घिया हम बैठाए रहे ना। अरे बैठाए तू का रहले? हमरे नैहरे से आइ रहा है आधा किलो घी, तो उहे तोहरे लोग के आँखी में खुरकत है। हम मंगाए रहले कि वही में गरी छोहारा काट के नाय देब, और सुबेरे दतुन कुल्ला कई के बुढ़ौती में तनी भर के उहे खाबे एक चिम्मच, लेकिन तोहरे लोग घी हमार मारी बेकार कर रहे, हम का खाई लियब? अरे अम्मा, खाई लो, बड़े नीक है। और घिया लग के है, इतना तेज महकत है कि नकुनवा सूंघ के मस्त हो जात है, ऐसा लागत है पेटवा भर जात है। हाँ, तो सुन ले दोनों जने, जोतवा लुइया खनाग ना आए खेतवा घरा ना, तो दोनों जने के हम सुंघाए सुंघाए पेटवा भर दिया। हम जाइत हन तोहरे रोटी लेके खेते में आयो अब। जोतवा आधा घंटा के अंदर ना आए दोनों जने, तो लेके हम डंडा खेते में की बैलाए देब, हले ना देब घरहू में। जल्दी आओ। राम जाने दादा, भगवान कौने गले में बैठा है कि ऐसन बूढ़े के नाई उठावत है। गाँव नीक सुख मनई चला जात है, लेकिन ऐसन बूढ़े के नाई कहा था उठाए ले जाए, तनी पतोहन का राज हो जाए। अरे बहिनी, खनवा होई गया हो तो दे देतू, हम खाई लेती जल्दी। हम्मा नैहरे जाए के बा, देखत हो, 11 बज गवा, कब हम्मा जाब दादा। हमरे पतोह भौजाई नहान है, तोरे लोग जानत हो कि ना जानत हो दोनों जने? अरे जीजी, का मजा ले आयो? अरे जब बतैबो तब तो जानब हमरे। अच्छा चलो बहिनी, जल्दीबाजी में है, नाई बताए पाई बहिनी। हमरे बड़की भौजैया के बेटवा भा है, नहान है, जाए का वहीं। और दोनों जने जो खनवा बनाए भा हो, तो लाओ हम जल्दी से तनी भर खाई ली, कच्चा पक्का सूख रूख, हम जाई जल्दी। अरे जीजी, सूख रूख नाई, पूरा खाना होई गया, जल्दी से तू खाई लो तब जाओ। हे भगवान, तोहसे हम हाथ जोड़ के प्रार्थना करी थन कि जेके दिहो, ऐसा देवराना दिहो, जौने के बड़की काम ना करे पड़े और छोटकी बनाए बनाए खियावे। हे भगवान, तोहसे हम यह प्रार्थना करी थन कि जे हमार चैनल का सब्सक्राइब करी, वन्हे यह पता ऐसा से दिहो देवराना, जौने काम ना करे पड़े। और आप लोग कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो हमार कैसन लागल है। लो दीदी लो, लो जल्दी से खाओ दादा, लेट होता है। देखो पराठा खाओ जल्दी से, अम्मा के देते हैं पराठा खाए के, अम्मा खाबे नहीं करे, मारे गुस्सा टनमन टनमन भाग गए खेते। अरे माई हो दादा, इतना मरचा, इतना नून, रे राम रे राम राम। आ तब्बे बूढ़ा लागत है सूंघ के पराठवा भागी। रे दखिनैया पानी ला जल्दी, नहीं हमार गटैया बरा चला जात है रे। राम रे राम राम राम, तोरे जान बूझ के हम यह मरचवा वाला पराठवा खवाए रे दादा। तोरे हमरे साथे गद्दारी कइ रे बपई रे बपई, गटैया हमार बरा जात है रे दादा, मुँह लागत है जर जी, ला रे पनिया जल्दी ला।